हे रान मोर मुनरी जमुना किनारे, हे रान मोर मुनरी। हे रान मोर मुनरी जमुना किनारे, हे रान मोर मुनरी। पहिला ही जाले ससुर जी फेंकई, अरे पहिला ही जाले ससुर जी फेंकई। तबौ न मिलै मुनरी यमुना किनारे, तबौ न मिलै मुनरी। तबौ न मिलै मुनरी यमुना किनारे, तबौ न मिलै मुनरी। गौनई गावे बैठत गई हो कि लीपत हो? मेरे से लीपे बैठत गई हैं दोनों जनी। अबे हमें लीपे के रहत न जानी कितना लीप ना आए होइत। हाली हाली लीप लाप के दोनों जनी छुट्टी करे, टाइम पास करत जात हैं हियाँ। अहि रे मोरे मैया रे दादा, ई बुढ़ंची त मारे एकदम नेकुरम दम कइ देब दम। ए देखत हो बड़की जीजी, अब कई हाथ गोड़ कइ लिहा जाए। अतना हाली हाली हम सब लीपत है, तो वो बुढ़ंचा कहत हन कि इन्हन टाइम पास करत हन। इतना बड़ा दुआरा मोहारा बहाए, तो लीपे में टाइम न लागे। तो देखना है चुपाई मार के हाली हाली लीप, नहीं जो अब हाँ बूढ़ा आई ही ना, तो फिर सुनइहीं चार बात। लइया बन गई हो देखना है, तो लिया हाली हाली कंडिया पकड़ाओ, हाली हाली जोरियाई। जरे जाए बहिनी, आजकल घामे न होता का कंडी झुराए, कतौ जगह ना अब कोने अतरे कंडी खड़ियाई दे। अरे बड़की जीजी, वैसे खड़ा कइ दे, हवा बयार लागे, सूखे धीरे धीरे। हाँ बहिनी, उहे त करते बाही, जब नीक के घाम होए त अपने झुराई जाए। बाबा बोए चोरैया पीपर तरे, हो बाबा बोए चोरैया पीपर तरे, बाबा बोए चोरैया पीपर तरे, बूढ़ा काटे चोरैया पीपर तरे, बूढ़ा काटे चोरैया पीपर तरे। भतार काटो लोगी, चौरैया बोआवत हो बाबा लोग से भितौर खड़ियावत है। अहि रे मोरे मैया रे दादा, इहूँ पहुँच गइन बुढ़ंचा। मोटकना, 2 महीना होइ गए कंडी पाथत, वहीं एको भिठौर तोहरे सब जनिक तैयार नाई भवा। जब गत का कंडिये न पाथी जात का भिठौर तैयार होए? काट होए? हमरे सब रहत रहन, कै महीना में एक भिठौर तैयार कर लेत रहन। तब एक ठे भैंसौ रहत रही, एक ठे भैंस, दुइ ठे बरधौ। ज्यादा गोरू बछरू नाई रहत रहन, तवन हम सब अतना जुहाई लेत रहे कंडी। यहाँ सैती त दू दू ठे भैंस बाहेन, दू दू ठे बरधा बाहेन, दू ठे पड़िया, एक पड़वा, है ना, गोरू चौवा बाहेन घरे में, तबो तोहार सब एक भिठौर रखे नाई तैयार भवा भाई। हाली हाली कंडी खड़ी करा, और मिल के पाथी नावा गोबर। कहाँ गइन जुल्फाहा? जुल्फाहा के नाई पता रहत कहूँ। आई हमरे सब का जानी अम्मा, के ज्यादा मानत जानत हू, ओके तू जानबू कि हमरे सब जानब? हाँ, उनके ज्यादा मानी था, तोरे दोनों जनी जहर दे देत है, जहर देत है, जहर। जहर तो देते ही हो बूढ़ा अम्मा, कौन दूर आए बा? जौन बोली बोल देत हू कि सुनते भरे में दहिया में जहर होइ जात है। का कहत है रे मोटकी, का कहत है? कुछ नहीं अम्मा, हम कुछ नहीं कहत है। तार काटे नहीं तो बहुत मन बड़ होइ गई हो दोनों जनी। कहो अम्मा, पहले ई बतावा, हमहू जीजी दोनों जनी इतना टहल करी थे, तबो हमरे सबके बोलत हू इतना। आ छोटकी पतोहिया दिन भर चाहे मोबाइल चलाए, चाहे दिन भर बैठी रहे, चाहे दिन भर सोए, के नाई देख पाऊ तू? कहाँ बैठी रहत है घुघट्टा, हाँ? उ टहल नाई करते, खाली तोहई दोनों जनी करत हू। त भगवाने जानत हन बूढ़ा कितना टहल करत है। अबे ओके कितना दिन भवे किया आए, छोट मोट बाटे, नई नेसर बाटे, तोहई दोनों जनी टहलिया कइले बुत का हो जाए? अरे मैया रे दादा, एक महीना होइ गयो नहीं आवत जात, का थरियो लोटा धोए लायक तक नाई बहिन। कम से कम अपन कोठरियो बहार ले, उहो नाई कइ पौतिन का? तू ना बोलो दोनों जनी, बहुत जबान चले लगा तोहार सभी के। हमार छोटकी पतोह टहल करे या ना करे, तोरे दोनों जनी करा। अहि रे मोरे मैया रे दादा, ए देखत यह बड़की जीजी, देखत हो जीजी, दिन भर छोटकी वही घरे में पसरी रहत है, पसरे पसरे वही दिन भर मोबाइल देखत है, दिन भर। एक्को दाई बुढ़ंचा नाई कहतिन कि कम से कम आई के अटवे सान देवा करे, रोटिये सेकाए देवा करे, सब्जियो उब्जिया कटवाए देवा करे, एक्को दाई ना बोले ही, ना उनके आँखी देखाए, फूटा रहत है आँखी। कपड़ा जिन दे दखिनाही, भगही बुढ़ंचा लुगरी लत्ता लेके एक दिन भगही। उतने ओके अपने खपड़ोइया चढ़ावत है ना, उतने इनका खपड़ोइया फोरे। देखू एक दिन ई बतिया सही न निकले त कहू। भाई त बूढ़ा समझे में आए। देखा तू जीजी, हम सब दिन भरे में एको मिनट कहीं बैठी उठित नाई। ई काम करे के बाटे त ऊ काम करे के बाटे, अतना हम सब करत धरत रही थे, लेकिन तब बुढ़ंची के मुँह टेढ़े रहत हमेशा। ओ हम सोझ नाई देखे। कह दिया भाई, जितना टेढ़ कइ पावत हैं बुढ़ंचा, कइ लें खूब। हाँ, कहियो अपनो सब एक समय आए, तब बतावा जाए उन्हें। अच्छा, खड़ी मत रहो, देखना है, हाली हाली कंडिया पकड़ा, हाली हाली खड़िया दे। अरे मोरे माई रे, ई का हो बहिनी? आधे कोयरवा बाले बाहिन कौनो और आधे छोड़ के भाग गइन। बड़की, ए बड़की, मझली, ए बड़की, कहाँ मरि गऊ नानी? का हो बूढ़ा, बड़े जल्दी मरत जीव निहारे लागत हो। है तो तू चाहबे करत हो कि हम मर जाए तोहे फैलहर होइ जाए। कहाँ रह गई अब्बै छुलाछन? कवन छुलाछन बूढ़ा? हम छुलाछन है? बहुत तू उल्टा सीधा बोलत हो हमका बुढ़ाई दइया। लाए ऐसे कमवई करत हो दुनो जनी तो बोलब ना। आ ई बतावत जा, आधा कोयरवा काट लिहू दुनो जनी, आधा हमरे ताई छोड़ के गई हो। तोहर माई मौसी यही एके काटे। ए बुढ़ंचा, हमके जवन कहै के होई कहू, हम सहि लेब, लेकिन हमरे माई मौसी के जब कुछ कहू ना, तो ये जान जा ठीक ना होए। कह देत है, बहुत जल्दी तू नैहरे पे कूद के चढ़त हो। और माई मौसी अनकर का जनी का करे आवत हैं। जब होए तब हरदम माई माई लगाए रही। अच्छा ई बतावा बूढ़ा, का हमने दुनो मिला है यहाँ घरा में? नाई केहू देखात, काहे नाई उनसे कहा तू आए काट दे? बैठी हैं 24 घंटा कोठरिया मोबाइलवा लइके। सब आपन हिस्सा काट ले है, उन्हें जाके कह दे आपन हिस्सा आए काटे, नहीं तो। कोयर काटियो, अबे ओके दुओ महीना नाई भा आवत जात, चली तब से हम ओसे कोयर कटवाई। एक हो बूढ़ा, हमके तो एक महीना के अंदर में खानो बनवाऊ, गोबरो पथवाए रहू, तक कि बहिनी गेहूं कटवाए ले गए रहू खेते में। एक महीना हमसे घरे से लेके बहरे सारा काम करवाए रहू। इनके 2 महीना होइ गए आवत जात कोयर काटे लाए नाई ही। चलो जीजी, चली अपने सब आपन काम करी, जेकर मन होए आपन काटे। हाँ, कहाँ जात जात हो? सीधे से मनई के नाई, दुनो जनी कोयर काट के तबे जाओ यहाँ से। हमार छोटकी पतोह कुछ न करे, न रहत जाबू घरे में दुनो जनी तबु करे। अच्छा, त ई बात बा बूढ़ा। चल रे दखिनाही, चल काट लिया जाए कोयर, तब इनके बताई था बुढ़ंचा के। हाँ, काटा हाली हाली, कोयर ओयर काट के जा सकेरे खाना पीना बनावा। हाँ, चाउर पिसाई कोई रखे है घरे में, फरा ओरा बनाई डालत जाओ, कौड़ी कौड़ी छान डालत जाओ। छोटकी पतोहिया कहत रही, "अम्मा आज तनी तीखा मीठा कुछ बनवाओ।" ए मोरे मैया रे, वाह वाह, बड़ा ख्याल बाटे छोटकी पतोहिया का खाए का नाई, का चुटुर पुटुर करे। लागत है जैसे खाली छोटकी पतोहिया बियहे के लियाए हिन और हमें सब भगाए के लियाए हिन बुढ़ंचा। कुल मान जान उही के बा, ये सब जैसे माटी में से आई है। देखा, हमसे ज्यादा पो पो ना करा दुनो जनी, झटपट टहल करा। ए, का बताई रे दखिनाही, जब से ई छोटकी आई बाटे, तब से तो अपने दुनो मिला जैसे कौनो इज्जतिये ही ना बिया घरे में। सही कहा थो बड़की जीजी, ई बुढ़ंची ते और आपन सबे की इज्जतिया माटी मिलाई देहे बा। तो थोड़ा बहुत बुढ़िया हमें से मानत जानत रही, तब से ई छोटकी आई बा, तब से फुटही आँखी नहीं देखे चाहत हमें दुनो जनी के। जानत हो बड़की जीजी, एक बात बताई तोसे हम। और दखिनाही, उतने ये बुढ़ंचा छोटकी के मानत हिन, उतने ही इनका सुनबे नहीं करते। अले बहुत अच्छा, हम तो कहत है बहुत अच्छा करत इनके साथे। हाँ बड़की जीजी, एक दिन देखू तू, न इनके नुकुरा चना चबवाई देहे छोटकी त कहू। आए दे बहिनी, भवानी भखड़े में जाए, तब्बे तनके समझे में आए बुढ़ंचा के, तब्बे। ए जीजी, ओकर शकल देख के हमके लागत है, जानू। ए दखिनाही, ऐसे तो काम न चले। चल, हमने भियान दुनो मिला भाग चली अपने नैहरे। घरे में बचे खाली छोटकी, त भतार काटो गड़िहर दरर के बनइही खाना पीना, घास कोयर करही, गोरुआरी बछुआरी करही, घरे ले बहरे ले। जाके बुढ़ंचा के पता चले। ए बड़की जीजी, जब नैहरवा चली जाबू त कैसे देखबू घर में का होत बा, का किहा जाए? तो ई कहत है बड़की जीजी, बैग वैग लेके घरे से निकला जाए, आधे रास्ते जाए के घूमर के आए के वहीं पेड़े के लगे खड़ी होई के पूरा माजरा देखा जाए। पेड़े के लगे वहीं लुकाई के सास पतोह कला देखा जाए। ओए मजा आए जीजी। सही कहत है रे दखिनाही, चल हाली हाली कोयरवा काट लिया जाए तो फिर बैग लेके निकला जाए। निकल चला बड़की जीजी, हाली हाली निकल चला। ये सैती बुढ़िया घरे में बा नाई। अरे बहिनी, बूढ़ा नाई बाहिन त का भा, बूढ़ा के नानी त बाहिन। अरे बड़ी जीजी, मझली जीजी, कहाँ जा रही हैं आप लोग बैग लेके? अब का बताई रे छोटकी, हमरे नैहरे से फोन आए रहा। हमार माई बहुत बेराम बा है बहिनी, जाते देखे। अच्छा, तो फिर आप अकेले जाइए ना, मझली जीजी साथ में क्यों जा रही हैं? अरे भतार काटो, जाते तोहर खटिया निकारे। ये नहीं ते। अरे मझली जीजी, आप मत जाइए, आप रुकिए, नहीं तो खाना कौन बनाएगा? ए, खाना कौन बनाएगा? हम सब नौकरानी लागे नहीं, खाना बने बने हुरवाई। अरे छोटकी, उ का हो कि हमरे बहिनिया के लड़का भवा है, अस्पताल में भर्ती बा बेचारी, बहुत जरूरी बा वहाँ जाब। अच्छा छोटकी, हमरे सब बहुत जल्दी में है, तो बूढ़ा जब यहीं घरे तो बताई दिहू, ठीक बा? ठीक है, जाओ। अरे बताओ तो, एक साथ दोनों लोग चली जा रही हैं। चलो कोई बात नहीं, अभी तो सासू जी हैं। अरे कहाँ गइन कुल भतार काटिन, एक्को देखात नाहीं है। पूरा घरा छान मारे, दुअरवो देखे, पिछरवो देखे, अगवरवो देखे, खेतवो में नाहीं गइन, गइन कहाँ आखिर कुल मिली? मझली, ए बड़की। किसको बुला रही हैं सासू जी। अरे दुलहिन, कहाँ गई बड़की और मझिलकी कहाँ गई? बड़ी जीजी की अम्मा की तबीयत बहुत खराब है, गई हैं उनको देखने। मझली जीजी को बहन को लड़का हुआ है, वो गई हैं अस्पताल। अरे, ऐसे कैसे चली गईन दोनों मिला? हमसे एको दाईं न पूछिन, न पछारिन, न बताइन कुछ, वैसे चली गईन उलर के? अरे सासू अम्मा, वो दोनों हमसे बोल के गई हैं, बोल रही थी कि हम लोग बहुत जल्दी में हैं, जब सासू जी आएंगी घर पे तो बता देना। अच्छा, अरे मोरे माई रे, अब का होए? दुइ के दोनों मिली चली गईन इकट्ठे, घरे बहरे के टहल कैसे होए? अच्छा चला, कौनो बात नाई न, का करबू दुलहिन, दुखे सुखे में नैहरे ससुरे मनई के जाए के पड़त है। गइन त गइन, जाए दे, कौनो बात नाई न। अच्छा ए दुलहिन, चला चौका उका लगाई ले और बर्तन उर्तन धोई ले, तनिके सौकेरे चूल्हा उल्हा बार के खाना वाना बनाई डाले। मैं खाना बनाऊं? दुलहिन, जाए के तू खाना बनाई ले, बोला हम जाए गोरुअन के चारा पानी खियाए वाए आई, पानी वानी पियाई दे, ये में का गोबरा ओबरा टारी दे। ए बहिनी, हम अपने छोटकी पतोह के इतना मानित जानित है, हमार पतोहिया खूब नीक नीक बनाए और हमने दोनों मिला खाओ। चली गइन, भले चली गइन भतार काटिन, उन्हन के तो हमार देखे के देह बरत है। छोटकी पतोह बा हमरे मन के बढ़िया स्मार्ट पढ़ी लिखी, हमारी एके हम सबसे ज्यादा मानित जानित है। हमार दुलहिनिया बनाए नीक नीक, हमने खाब खूब चटकोरे। चला दुलहिन, चला बारा चूल्हा और बनावा खूब नीक नीक। हाँ, खूब बढ़िया बढ़िया आइटम बनाओ, ये बढ़िया खूब आइटम बनाओ मस्त। दुइये जनी है, नीक नीक बनावा जाए, खूब नीक नीक खावा जाए। ए बुढ़िया, मैं नहीं बनाने वाली चूल्हा पे खाना वाना। जाके गाय भैंस को चारा खिलाओ, पानी पिलाओ, उसके बाद आके बर्तन धो, चौका लगाओ और खूब बढ़िया मस्त खाना बनाओ मेरे लिए। जा रही हूँ कमरे में आराम करने, जब खाना बन जाएगा तो मुझे बुला लेना। हाँ? बहुत अच्छा, बहुत अच्छा। हाँ, बढ़िया करे छोटकी, बढ़िया। ले ले बुढ़ंचा छोटकी पतोह के सुख, ले ले। बहुत खोपड़ी चढ़ावत रहू, दुलारत रहू नगद की पतोह। ले अब मजा। अरे बहिनी, हमरे त हंसी आवत बाटे। बुढ़ाई ना, अब चला बूढ़ा पिछवाड़ा उठाए उठाए के चूल्ही फूके और नगद की पतोह के बढ़िया बढ़िया